हाय रे मोरे दादा, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, यतना नेनुआ फरा है दादा, यतना नेनुआ तो हम कहियो देखबे नाई करेन दादा। हमार निगहिये नाई काम करिस ददई। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे मोरे दादा। देखत हो भइया, देखत हो दादा, हमार निगहिये नाई काम करत है। और जतो हमरे फरा होत ना दादा, अरे बाप, तो दखिनहिया, दखिनहिया नरक कै डारत, नरक, हमार नरक कै डारत। और जो वसे कहि दियो ना, त कहिहैं हमार बूढ़ा बोए ही, अरे हमार बूढ़ा बोए ही, हमार बुढ़ऊ बोए हैं। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया रे मैया। आज तो एमहे में कि हम नेनुआ चोराइब। हाँ, आज चोराइब, चाहे यक्के झउआ चोराई। हाँ, हाय रे मोरी मैया, हमार तो दिमकवे नाई काम करत है दादा। अइसन नेनुआ देख के हम तो पगलाइ गएन हैं, हमार दिमकवे नाई काम करत बा। हाँ, हाय रे मोरी मैया, अइसन नेनुआ, बाप रे बाप, अइसन नेनुआ तो हम अपने जिंदगी नाई देखेन दादा हो। अरे हमार बहिनी, काव कही, कलुआ आवत रहा हमरे यहाँ, कलुआ दहिजरा का पूत, लेकिन कहियो नाई कहिस, कहियो नाई कहिस कि बड़की अम्मा हमरे खेतवा में नेनुआ बोवा बाय, और कहियो जो मुँह खोले हुए दहिजरा का पूत। लेकिन देखत हो भइया, ऊ विधि फरा है, ऊ विधि फरा है कि तनिको पतिया नाई देखात बाय, यतना फरा है दादा हो दादा। हाय रे नेनुआ, चलो आज तुहें खूब चटक के अब पीस के बढ़िया से बनाई चटकुअर और खाब आराम से। हाय रे बाप, हाय रे बाप, ई तो हरियर हरियर जैसा दादा कचूर। अरे तो आज जतो इनका हम सब्जी बनायन और भुजिया के भात बनायन, त पेट फाटे के नाई डेराब हम। हाँ, यस के खाबे। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, यस नेनुआ देख के दादा, हमरे तो बेहोशी आइ गए, बेहोशी आइ गए दादा हो दादा। अइसन हरियर हरियर नेनुआ देख के अब तो हमरे बेहोशी छाइ लिहिस दादा। अरे हे, क्या हो, हो खेतवा मा, क्या हुआ? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, ई तो दखिनहिया हुए। हाय रे मोरे दादा। देखत हो बहिनी लोग, जिंदगी पाए के सोचन कि लाओ नेनुआ लइके जाब बनाइब खाबे, त ई भतार काटी कान कहाँ से आइ गई? हाँ, कान कहाँ से आइ गई भतार काटी दखिनहिया? लाओ यहीं लुकाई जाई दादा, लाओ यहीं लुकाई जाई ताकि दखिनहिया देख न पावे दादा। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, लाओ लुकाई जाई दादा, नाई कहूँ दखिनहिया देख लिहिस तो कही बड़की जिज्जी दादा नेनुआ हमार चोरावे आ रही। जिंदगी पाए तो कहियो अइबो करे नेनुआ दादा देख के। हो देखो, और कहूँ जानी पाए तो मारी बेइज्जत कर डारी भतार काटी। हाँ, भगवानो लागत है दादा, एमहे ब्याधा डार दिहिन। हाँ, ब्याधा डार दिहिन एमहा। दादा चोरियो नाई करे दीहैं दादा, खाहू पीही नाई दीहैं। लागत है कौनो रहा दादा, जब से ई नेनुआ बोएन है, तब से पूरे गांव भर के नजर यही बाय। हाँ, यही नेनुआ पे नजर बाय। हाँ, हमार तो जीव कच्चा होइ गए बाय। हाँ, का करी? हाय रे मोरे दादा, हाय रे मोरी मैया। अरे दखिनहिये हुए, दखिनहिये हुए भतार काटी। लागत बा जात ही का दादा। चला गए लागत है दादा। का कही बहिनी बाबू, यह गांव के लड़के मनई यस जीव कच्चा करे हैं कि का बताई। हाँ, मारे हैं जीव एकदम कच्चा कइ डारे हैं। दखिनहिये हुए दादा जात बाय। लाओ दादा, जल्दी जल्दी तूरी लेई, तूरी लेई जल्दी जल्दी दादा। अरे मोरी मैया हो, तूरी लिहन यक झउआ, चलित है बेन्हे लइके, और छौंक भूज के लाल मरचा से, और भात बनाइब, तब दुई तीन जून आराम से खाबे। यस के खाब, यस के खाब, दुई तीन जून, कि अब काव कही पेट फाटे के राम दे डेराब नाई। आ छी। अरे किया हो, किया हुए? हाय रे बाप, हाय रे दादा, ई तो आइ गए दादा, लगही आइ गए। हाय रे मोरी मैया, हाय रे बड़की जिज्जी, ई तू हो? जाओ दादा। कौन रे? कौन बोल रहा है? हैं? कौन बोल रहा है? जाओ बड़की जिज्जी, मारी हमार सत्यानाश कइके धई दिहे हो, एकदम पूरा तरहवा, और ओकरा में कहत हो कि किए हुए, किए हुए, हैं? मारे सत्यानाश कइके एकदम धई दिहे हमार खेत। कौन बड़की जिज्जी रे? कौन बड़की जिज्जी? हम तो पिपरवा पर के बरम है रे। हाँ, बरम है रे। अब तो ये खेत मैं नहीं छोड़ेगा, पूरा खेत मैं उच्छिन कर देगा। अब ये खेत का एक भी नेनुआ नहीं छोड़ेगा, सब नेनुआ खत्म कर देगा। तू कौन है रे? हाय रे बाप, हाय रे मोरे दादा, ई कवन बरम हुए, ई कवन बरम हुए दादा, भागो यहाँ से। कवन गलती होई गए महाराज, कवन गलती होई गए हमसे? तोकरे दुआरी के काला धागा परा रहा, तै नाघि के आए हे, तै नाघि के आए हे। आए हे त हम बोलाए हे, त हम बोलाए हे, बोलाए हे, बोलाए हे, बोलाए हे। अब हम खेत सत्यानाश कइ दियाब, अबहीं तो कम करेन है, अब और तो सत्यानाश कइ दियाब। तोकर घरो सत्यानाश करब, करब, करब रे, करब। अरे महाराज, अब ई बताओ, हम धागा धुगी देख के चलबे? बताओ महाराज, ई कवन गलती होई गए हमसे? हाँ, तोर पटीदार कराइन है, कराइन है, कराइन है, कराइन है। कहिन है, जाओ उनके खेत सत्यानाश करो। तो हम आयन है, सत्यानाश कइ देब अब हम। तोरे बेटवा बिटिया क, तोरे आदमी के, केहू के तोका, तोरे खेत के केहू के नहीं छोड़ब अब हम। पूरा सत्यानाश कइ दियाब। अरे महाराज, अरे महाराज, हमसे बड़ी गलती होई गए महाराज, कौनो उपाय बताओ महाराज। हाँ तो तै सुन ले, सुन ले, तोकरे सखी मोटका जिज्जी के हम भेष में आइल बाटी, आए है, आए है हम। अपने खेते में से रोज तूर के एक झउआ नेनुआ उनके घरे दई के आओ। हाँ, उनके घरे दई के आओ। वह सब्जी बनइहैं और ओकरे बाद में लोग खइहैं, जितने लोग खइहैं उतना तोका पुण्य मिली, तबई तोर पाप कटी। बताओ, तोका मंजूर है कि नाहीं मंजूर है? अरे महाराज, हमें कुल मंजूर है, कुल मंजूर है महाराज, पूरा खेतवा तूर के दे आई थई दादा हम, कुल मंजूर है। हाँ, तो जवन ई झउआ भर धरा है ना, ई ले उठाओ और मोटका जिज्जी के यहाँ पहुँचाए का आओ। ऊ गाँव भर में सबसे हष्ट पुष्ट औरत ही और मोट ताज ही, एक नाते ओकरे हम भेलस में आयन हैं कि ऊ पूरे गाँव के तबाह करी। और हम पिपरे पहुँचे ना पाई ते मोटका यहाँ का पहुँचाओ, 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 पहुँचाओ। बोल, पहुँचइबे कि नाहीं पहुँचइबे? अरे महाराज, हम्मे छोड़ दियो, जवन खेतवा में बायो काओ, जवन घरा बा, उहो दादा हम पहुँचाए आई थे महाराज, हम्मे छोड़ दियो दादा। मोटका जिज्जी, हाँ दादा। ठीक है, ठीक है, तोकर बात मानित हई, तो तोका छोड़ दीत हई, लेकिन जल्दी से पहुँचाए का आओ। हम जाइत हई पिपरे पे, जाइत है, जाइत है, जाइत है। अरे मोरी मैया हो। अरे बड़की जिज्जी, अरे ये बड़की जिज्जी, अरे गोहार लागो हो। अरे का होई गा दखिनहा, का होई गा? हाय रे हमार बड़की जिज्जी, हाय रे दादा, ई का होई गा हमरे बड़की जिज्जी का? अरे दखिनहा, ललका, ई का होई गा दादा तोहरे दूनो जनी के? तोहरे सब यहाँ कैसे आई गई हो? अरे हमार जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, ना गति पूछो, ना गति पूछो बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, ऊ कुल छोड़ो, ऊ कुल छोड़ो, जौनी मुड़वा पे नेनुआ लादे बाटी, चलो तोहरे घरे दादा छोड़ी, और तू बनाओ, गाँव भर के खियाओ दादा। का भय, का भय बड़की जिज्जी का? अरे मोरी मैया, अरे मोरे दादा, बड़की जिज्जी के ऊपर वही पिपरवा पर के बरमवा आए रहा मोरी मैया, मोरे दादा रे दादा। खेतवा हमार सत्यानाश होइ जाए, लेकिन बड़की जिज्जी सही सलामत रहे दादा। चलो जिज्जी चलो, चलो जिज्जी चलो, घरे चलो, चलो। हाय रे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, हाय रे दादा। ललका बहिनी, हम्मे टेका के लइके चलो दादा, हम अपने बूते नाई चल पाइब, हमरे देहिया में तनिको दम नाई रहि गए दादा। अरे हमार बहिनी, हम घरा बैठी रहेन, दकान कैसे खेतवा में आयन, भच्च से ना गिरेन दादा। और अबहिन के हमरे होश आए तो दादा, हम नेनुआ खेतवा में आए के यहाँ खड़ी मिलेन दादा। अरे हम काव कही? अरे हमार बड़की जिज्जी, हम कुल जानेन, हम कुल जानेन जा बड़की जिज्जी, तू परेशान ना हो, घरा चलो दादा। अरे दखिनहा, ई नेनुआ नुआ कहाँ लइके जात हई हो? अरे हमार बड़की जिज्जी, अरे ई नेनुआ लइ जाओ दादा, दोनों जून बनाए खाई हमार बड़की जिज्जी। अजा बहिनी, हम्मे ई नीके नाई लागत। अरे हमार बड़की जिज्जी, जब तक तू एका नाई लइके जाबू दादा, त पिपरवा पर के बरमुआ हम्मे चरी खाए डारी दादा। अरे हमार बड़की जिज्जी, एका लइ जाओ दादा, लइ जाओ। देखत हो भैया बाबू लोग, आए रही ये भतार काटो हम पकड़े। घंटा पकड़ ली हैं हम्मे, इनके लोग के बस के बात है, हम्मे पकड़ ली हैं।